अरे सढ़ुआइन, तू तो बड़ी जबरदस्त लागत हो, बड़ी खूबसूरत, बड़ी खूबसूरत लागत हो। तू तो ऐश्वर्या राय के छोटकी बहनिया लागत हो। सढ़ुआइन, कितनी सुंदर लागत हो तू, एकदम टॉप लागत हो, टॉप। ई मानो कि जैसे लागत है कतई जहर हो, कतई जहर। अच्छा जीजा। हाँ, हमें तुहे देख के ना उहे गनवा याद आवत है, उहे गनवा। कौन गनवा जीजा? तनी सुनाई दियो। अरे गोरी तोहर, अरे गोरी तोहर चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चलेलू का बाल चाल रे। गोरी तोहर चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चलेलू का बाल चाल रे। सही फुरे जीजा? ओहो सढ़ुआइन, झूठ बोलब का? अरे सढ़ुआइन, तू ता एकदम टॉप लागत हू, टॉप। एकदम तू माल लागत हू, माल, जबरदस्त माल। कब्बे से चकरी था, अरे माल ताल गाना चला था, हैं? सुनाई नहीं परत रात में बनवरियो दहिजरो पूतू, का करत रहो तू यहाँ, हैं? निहारत रहो हमरे बहिनिया का तू? आ तू का बहिनी, का गजब करत हो? तोहरे कत्ती लहंगा लाई दिया रहन कि शादी में पहिरबू, आ तू आजे साटे बैठी हो। मने तोहरो दिमगवा काम वाम नहीं करेला का? नाही दीदी, टराई करत रहन। आ टराई फराई करे कौन जरूरी रहा? सोचे रहन नवा नवा रही, आ नौता उता गिरबे करी, आइ गल लगन, त जाबू शादी बियाह में पहिर के, चमक के, त क्या जाने कोनो मर्द देख लिया, त पसंद आए कई लिया। यह कुछ सोचे विचारे रहन, आ तू पहिले पहिर के बैठी हो, गन्हाउर कई देबू तू। ठीक है दीदी, जाई था निकाल दी था। हे मोटकी, हमेशा हुरपेटे के जरूरी रहत सढ़ुआइन का, जब देखो तब हुरपेट के धई दिया थियो, हाँ? हमें तो हुरपेटे तो कम रहा, जौन हम नात बात के हुरपेटे लागियो, मोटकी भैंसियो। हे झिनकनुआ के बापा, तुहे ज्यादा मेहररुआ परपंच में फंसे कौनो जरूरत नाई बाटे। और हमें पता बाटे कि हम अपने बहिनिया काव करी था, कुछ कहे वहे नाई हन। और घर में जौन घटा बढ़ा है तोहरे देखात नाई बाटे कि लावा का ले आई। सब्जी घटा है, एक महीना पहिले लेके आ रहे सब्जी, एक महीना चलाएन, और जाओ सब्जी लेके आओ और खाना बनाई। भूख लाग है हमरे, वैसे हम दुबराए गए हन। सब्जिया लिहो, त वही में चुकंदर, गाजर वाजर कुल धराए लिहो। देखा तो कितना दुबराए जाए था, एकदम हमार वजनाए वजनाए कुल घट गा है, जांगर वांगर कुल घट गा है, लगता नहीं है, तो दुबला पतला कुल होई गवा है। जाए के चुकंदर ले आ, रोज पियर पियर पीबे, तनी खून का कमी होई गा है, खून बढ़ाए पी पी के। जाए के लेके आओ। ए झिनकनुआ क अम्मा, दुबराई गई हो तू? कौनी वर्ष तू दुबरान हो? बड़की माई बनत हो आए के। मने दसन दाई हम खाए थे दिना भर में, 10 दाई तक खाते होबो। बनाए बनाए, उसिन उसिन बनाए बनाए, लील लील बहावत हो। और कहतू दुबराई गन, हाथी शरीर लेके। अरे दुबरान हन तो हम दुबरान हन, हम्मे दिया खाओ, हमरे ऊपर तरस खाओ। और सब्जी अभी एक बोरा लइके आए रहन, खत्म होई गए। तू आज लइके आए रहो सब्जिया कि एक महीना पहिले लइके आए रहो, हाँ? वो चाहे तो एक साल चला, एक महीना चला, कम चला, थोड़ थोड़ बनावत रहनी नाते चीख चीख तहरे नाते। जाए लइके सब्जी आओ, हम नाहीं जानी था कुछ। हे सढ़वाइन। का जीजा? ना हुए, चलो हमरे पेड़वा में, कटहरवा के पेड़वा में ना फरा होई कटहर, वह तूर लावा जाए हमरे दोनों जने। काव कहती हूँ सढ़वाइन, चली? हाँ जीजा, चलो। जाइत है, कटहर तूर के लइके आइत है, अब बढ़िया का दुई पियाजा रसदार बनाई चटक के। अगर जो नीक नाई बनाई सब्जी, त तोहरे मुँह पे ना पाथ दियब हुए थरियावा। हाँ, हाँ, जाओ, जाओ, कटहर ले आओ, चाहे पेड़ा ले आओ, लेकिन लेके आओ, ढेर सारा सब्जी ले आओ, चीख चीख जो लायो ना, त देख लिहो, बनाइबे नाई करब खाना पानी, पेट नाई भरत है एक तो, और एक तो झांझर नाई लागत है, है नहीं तो, जाओ। अरे सढ़वाइन, चलती हूँ नाई भली भय, काहे रुक गयू बीच रास्ता में? केहू के अगोरत अगोरत हूँ का? हे जीजा, उहे कटहरो के पेड़वा तहार लौके लाग ना, ई दूरिये से, त उहे नजरिया पड़ गई जीजा। बहुत बड़ा बड़ा कटहरवा फरा है जीजा, उहे देखे लागन खड़ी होई का। आई गन जीजा, बस आई गन, रुका रहो। हाँ सढ़वाइन, लौकत त है, लेकिन जल्दी करो, जल्दी से तूर के लइके आई, खाना पानी बनाओ मटकी, अन्हियार हुआ था, अब तुरत नाई बनी, जल्दी चलाओ। अरे जीजा, इ त बहुत कटहर फरा है, चिकन चिकन सुन्नर सुन्नर जीजा। हे जीजा, बड़ा नीक लागत है देखे में, नहीं गजब बाटे, तरका ऊपर, तरका ऊपर जीजा। हाँ हो सढ़वाइन, तू त एकदम ठीक है कहा थी। चलो फटाफट तूर लिया जाए। पर हे सढ़वाइन, तुहे नाई लौकत है जौन हम्मे लौकत है, हैं? नहीं जीजा, कुछ तो नहीं लौकत है, हम्मे तो सिर्फ कटहरवे लौकत है। और तुहे का लौकत है जीजा? अरे सढ़वाइन, अरे बड़का ढढुइया बैठा है कटहरवा पेड़वा पे, कैसे तुरबू? अरे हाँ जीजा, इ त हमरे सबके ओरिया आवत है। भाग, बाप रे बाप, अब हम ना भाग पाइब, हमरे पास जांगर नाई रहि गा दादा रे दादा, ई त दौड़ाए बाय। अरे बाप रे बाप। अरे जीजा रुक जाओ, अरे दादा रे दादा, अरे हम थक गए जीजा, रुक जाओ। अरे सढ़ुआइन जल्दी भागा, रुके टाइम नाई बाटे, नाई तो काट ली अब्बे। अरे दादा रे दादा, भागो सढ़ुआइन भागो। अरे जीजा बचा लो हमें। अरे सढ़ुआइन, ई का होइगा दादा? अरे ई तो तुहे बनरा लाद लीस। अरे बाप रे बाप, धटुइया तुहे तो अपने पिठिया पे लाद लीस। अब का करी, अब का करी दादा? ए दादा, ए सढ़ुआइन उतरा, अरे उतरा जा, ए सढ़ुआइन है। अरे जीजा, हमें लइके बनरा जात बा। अरे हमें बचा लो दादा। अरे हमार जीजा, अरे दीदी बुला दियो। अरे जीजा बचा लो अपना। अरे जीजा मेरे, बचा लो दादा। हमरे सढ़ुआइन के बचा लो। अरे बाप रे बाप, ई तो ही वरिया ना आवत है, अब का करी? अरे जीजा, मर जाब हम, बचा लियो। अरे जीजा, ए दादा, काहे इतना दूर खड़ा है जीजा, आजा बचा लियो, बचा लियो जीजा, हमें ले जात है बनरा, ले जात है ढड्डुइया दाही चारा पुतवा। अरे सढ़ुआइन, आ गएन, बस आ गएन, आ गएन। अरे बाप रे बाप, ई तो हमें काटे दौड़त बा। अरे जीजा, ले जा रे दादा सढ़ुआइन के। अरे हमारे जीजा बचाए लेते हो। अरे जीजा, जीजा। अरे सढ़ुआइन, करी त का करी दादा, कुछ समझ में ना आवत है। अरे बाप रे बाप, अरे सढ़ुआइन तू परेशान ना होए, पीछे दौड़ के आई था हम, आई था। अरे जीजा, अरे जीजा बचा लियो। अरे जीजा लागत टाइम नाई बाटे। हमरे दीदी का बोल दियो टाटा बाय बाय। कही दियो कि परमावती बोली ना टाटा बाय बाय। जाई ताई हम जीजा, ले जाता है हमें डड्डुइया। अरे बाप रे बाप, अरे दादा, बियाह शादी होइ जात, सढ़ुआ लइके जात त अलग बात रहा, सढ़ुआ साला। अभी तो ढट्टू उठा ले जात है सढ़ुआइन का, अब का करी, मटकी का कौन जवाब दिया अब? अरे बाप रे बाप, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है, ना घर के रहन और ना घाट के रहन। मटकी तो आज हमें कच्चे चबाए डारी, मार डारी दादा, हमें आज मार डारी, कही हमरे बहिनी का करे दादा, अब तक का करब हम? अरे बाप रे बाप, अरे दादा, अरे दादा, लई गए, लई गए ढड्डुइया सार नहीं तो लई गए। ए भैया बाबू लोग, आए रहन कटहर तूरे, जेका जाए के रहते गए ढड्ढू के साथे। भैया बाबू लोग, बहुत जरा तो सन पता है कि अब जाब त मटकी आज चार डंडा तो सोटवा बजैबे करी पुट्ठा पे। का करी दादा, बड़ा डर लागत है हम मटकी से, कवन जवाब दिए। भैया बाबू लोग, आप लोग से हाथ जोड़ के निवेदन बाटे कि वीडियो अच्छा लाग होए तो सब्सक्राइब कर दिहो और लाइक और शेयर जरूर करो भैया बाबू लोग। और चली था भैया बाबू लोग, मटकी अगोरत होई। टाटा बाय बाय। और हाँ, देखा करो रिंकी कार्टून कॉमेडी चैनल लगातार। धन्यवाद भैया, धन्यवाद।